भौजी, आज कैसा फोन मिलाई लिहू हमरे लगा? का कहती भौजी, नतिया क तोहरे बर्थडे बाटे, त मनाई लियो बर्थडे केक सेक आपन मंगाई के। हाँ, का कहती हो, बढ़िया से मनैबू? 500 मनई खाना खवैबू? अच्छा, नाते रिश्तेदार के नेउतबू? का कहती हो, चली आई? कहिया हुआ? 2 दिन बाद। हाँ, तो 2 दिन बाद आई। नाई, नाई, जल्दी आई जाई। अच्छा, काहे जल्दी बुलावत हो? हाँ, हाँ, अब नेउते हो इतना मनई तो काम वाम रहबे करी। अच्छा, ठीक है। नाई, नाई, केहू भेजा ना, हम चली आइत है आज। हाँ, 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 हमरे ही लगे सबसे पहिले फोन लगाए हयू। अरे, तो तहार हम नंद होई, त हमरे लगा फोनवा नाई लगैबू सबसे पहिले? अच्छा, ठीक है, तब हम आइत हैं। हाँ, हाँ, ठीक, ठीक है, तब रख भौजी, हम अपन कपड़ा उपड़ा पैक कइके आइत हैं। पतोहियन के का लाई, पतोहिए घरे रहिहैं, हम चली आई। हाँ, अब शादी बियाह नेउती अपने नाती का, तब जइहें पतोहिए। ठीक है, चल तब हम अपन कपड़ा उपड़ा पैक कइके आइत हैं। हाँ, रख। चलो, अच्छा बाटे, भौजी के फोन आइगा, भौजी बलवाई लिहिस हम्मे। वैसे भी हमार जीव कहत रहा जाए के, सोचे रहन 2-4 दिन में अपने नैहरे थोड़ा जाब, जीव आन मान करे। चलो, अच्छा है, भौजी का नतिया के बर्थडे है, अपन वैसे चलियो जाब, जीव आन मान होई जाई। चलिए, पतोहियन से कहि दियई कि जाइत है हम नैहरे। कहाँ नाई बाटे, मनई बुढ़ाई जातिन, लेकिन नैहर नाई बुढ़ात। केतना बुढ़ाई जाओ, लेकिन नैहरवा के भूल नाई पावत। हमार जीव कहत रहा जाए के, अब जाए के हमार प्लानो बनि गया। अब जाई हम जल्दी से, दादा देरी ना लगाई, दूर बा हमार नैहरवा। पतोहिए, पतोहिए, अरे ललकी दखिनहिया, मोटकी, ए पतोहिए। हाँ अम्मा, का हुआ, बलायु है? इहे कही था पतोहा लोग, हमरे भौजाई का फोन आए रहा ना, तो भौजाई हमारे बलावत ही, हम्मे बलावत ही। हाँ, मोटका दुलहिन मन के नतिया का बर्थडे हुआ, तो वही नाते हमें बलाए हैं। कहिया बर्थडे हुआ अम्मा, मामी के नतिया का? परसों हुआ बर्थडे या, लेकिन आजे बलाए ही हम्मे। तो चली जाओ अम्मा ना, इतना प्यार से मामी बलाए हैं, तो चली जाओ, नंदी नंदा हो तू, तुहे फोन कइके बलाई तो चल जाओ। हाँ दुलहिन लोग, उहे हम कहन लाओ चली जाई। ते मोटका, जाओ तू ना बिहारी हियाँ से ना, उ ले आओ, 1 साल बेटवा के कपड़ा ले आओ, दुई जोड़ी ले आओ। ठीक है अम्मा, तब जाई ले आइत है। जींस वाला चाही, जींस के पैंट और टी शर्ट उशर्ट? हाँ, और काउ लेबू, ठंडी महीना बाटे, तनी स्वेटरो उटरो लई लिहियो। और ललका दुलहिन तू जाई के ना मिठाई ले आओ। हाँ, ओ सुनील हियाँ से मिठाइया ले आओ, जौन रसगुल्ला वाला मिठाइया नाई होत है। अब नैहरे जाइत है तो कुछ न कुछ ललकाहुरी लई जाए के चाही ना, तो तू जाई के मिठाई ले आओ। और दखिनाही तू हमार पूरा कपड़ा पैक कइ दियाओ। ठीक है अम्मा, तो हम जाइत है सुनील हियाँ से मिठाइया ले आइत है रसगुल्लवा वाला, और हमहूँ अम्मा तोहार जाइत है पूरा कपड़वा पैक कइ दीत है। ठीक है दुलहिन लोग, अब जा हमार जल्दी से तैयारी बनाई दियो, हमहूँ जाइत है तैयार होई जाब, बहुत दूर बा हमार नैहर। ठीक है अम्मा, हमरे सब। अच्छा दुलहिन, हम चलित है ना, घर दुआर आपन सिरजे संभारे रहियो, ठीक है? और तू बड़का दुलहिन, बर बजारे से जाई के आपन साग सब्जी ले आवा करियो, ठीक है? और अच्छे से घर दुआर रखे रहियो। अरे अम्मा, तू टेंशन ना लिया, तू नैहरे जात हो, तू जाओ, यहाँ के टेंशन यहीं छोड़ दियाओ। हाँ, हम हैं ना, हम सब संभारे लेबै। हाँ, तो उ है, ठीक से रहत जायो और सौकेरे पल्ला उल्ला बंद कइ लिहो, ठीक है? ठीक है अम्मा, जाओ। हाँ दुलहिन, तब हम जाइत हैं। चला ललका दखिनहा, गए बुढ़िया 1 हफ्ता खरती। हाँ बड़की जीजी, इहे पल के तो हमरे सबका इंतजार रहा बरसों से। ए बड़की जीजी, ई बुढ़िया ना रोज उहे खाना बनवावे, दाल भत्ता, साग भत्ता, नहीं के जू कचाई जात रहा। अपना तो भक्तिन बनले रही, हमनहूँ के भक्तिन बनावे चाहती ही। हाँ, कभो नाई कहती, अच्छा चल, हम नाई खातन मुर्गा मछरी, तोन्हने अपन जाई के बनाई खाई ले। ए बड़की जीजी, जिभिया इहिन लटपटाए के रहि जात है खाए बिना। अरे त उनके कहे से, उनके रोके से का हमरे सब भक्तिन बन जावा जाई? नहीं, हमरे सब अब 1 हफ्ता तक तो बुढ़िया आई नाई, 1 हफ्ता तक हमरे सब रोज मुर्गा मछरी खावा जाई, संझा सुबेरे जी भर के खावा जाई। जतना दिन तक हमरे सब ई पल का इंतजार करा जात रहा कि बुढ़िया कहूँ डोला तो हमरे सब खावा जाए, तो आपन लोग ना खूब अघाई के खावा जाई। हाँ। हाँ बड़की जीजी, जाई के लाओ ना खूब बढ़िया का देसी मुर्गा, बनाइब हम खूब चुटकारी का। हाँ, हमार बहुत इच्छा कहत है लॉलीपॉप खाए का। एक साल होइगा बड़की जीजी, हम मुर्गा नाई खाएन, उहे अपने नैहरे गए रहन, तब पे खाए रहन, तब से हम खाएन नाई। हाँ, बुढ़िया कहूँ जाते नाई रही, ई मौकवे नाई मिलत रहा। तो ए बड़की जीजी, आज देसी मुर्गा मंगाओ। हमें तो ललका मछरी खाए का मन कहत है, मंगुरी। हाँ, मंगुरी मछरी कहो तो ले आई। एक काम करो ना बड़की जीजी, मछरियो ले आओ, मुर्गो ले आओ। हाँ, दूनो खाई लियावा जाई। हम तो खाई लेब, दूनो खाई लेब, मछरियो खाई लेब, मुर्गो खाई लेब। हाँ बड़की जीजी, दूनो लेबू तबो अच्छा रही। ए बड़की जीजी, आजो लेकिन मुर्गवा बनवाई दियो, मछरियो बनवाई लियो ना, तुहू खाई लियो मछरियो, हमहू खाई लेब मछरिया, मुर्गो तुहू खाई लियो, हमहू खाई लेब, अपन मिलके खाए पी लियावा जाई। ये तो बाय नाई कि हमरे सब खाए नाई पावा जाई, नकिया बोर के खाई लियावा जाई आज। सही कहत हो ललका दखिनहा, दूनो ले आइत है, मुर्गो ले आइत है, मछरियो ले आइत है। तुहू बरसों से तड़पी हयू खाए के, हमहू बरसों से तड़पी हन खाए के, और आज दूनो बनी। हाँ, खूब खावा जाई तीनों मिला मिली के। हाँ, एतना खावा जाई कि का बताई। हम तो बहुत खुश भय रहन जब सुनन कि बुढ़िया जाथी नैहरे, तबे हम सोच लिहे रहन कि ई बुढ़िया जाई यहाँ से डोली, त हमरे सब अपने मनपसंद के खाना खावा जाई। हाँ बड़की जीजी, ऐसे बुढ़िया महीनवा पे डोल जावा करे ना, एक आध हफ्ता खरती, त हमरे सब अपन खाए पी लियावा जाए। लेकिन जल्दी जाती तो नाई बुढ़िया, हैं? आज देखो एक साल पे गए नैहरे अपने, अब एक साल बाद हमरे सब मुर्गा मछरी मटन खावा जाई। ठीक है तब ललका दखिनहा ना, जाओ तोहरे सब भात रोटी अपन बनावे के इंतजाम करो, मर मसाला पीस के, और हम जाइत है ना अपन मुर्गा मछरी ले आइत है। हाँ बड़की जीजी, हमरे सब जाइत है अपन भात रोटी बनाइब, मर मसाला पीस के रखे रहब, और जाओ तू देसी मुर्गा लेके आयु, गोलेरवा ना लेके आयु। अरे ललकी, त टेंशन काहे लियत है? तोका विश्वास नाई बा हमरे ऊपर, हाँ? हम गोलरवा नाई लाइब, गोलरवा हमहू नाई पसंद बाटे, देसियवे लेके आइब। तो जा बड़की जीजी, जा जल्दी से ले आओ, नहीं अब छूटा छाटा उहे मिली तो अच्छा नाई है। जाओ जल्दी से अपन देसी मुर्गा कटुआई के हड्डिया लेके आयु, गुद्धा न लेके आयु। और हमरे सब अपन जाइत है भात रोटी बनाइब, मसाला वसाला अपन दुई मेर के पीस लेब खूब चुटकार के। हाँ, तनी मिर्चा उर्चा सैगल लिहू, गरम मसाला उसाला, तनी लवांग, इलायची, काली मिर्च, कुल चीज, गरम मसाला, अपन दालचीनी उनी, हियन तियन, जौन कुल पीसे पासे के हाथ है, कुल पीस पास लिहू। आई हम दूनो छौंक भूज दियब, बनाई दियब अपने हाथे से। हाँ बड़की जीजी, अब जाओ। चल, चल, हमरी बाली रे उमरिया पिया करौले गवना, हमरी बाली रे उमरिया पिया करौले गवना। हमरी बाली रे उमरिया पिया करौले गवना। राजा की कमाई हम कुछहू न जानी, राजा की कमाई हम कुछहू न जानी। अरे देवरा कमाई से पहिननी गहना, पिया बाली रे उमरिया करवले गवना। पिया बाली रे उमरिया करवले गवना। सैया लगे गईनी हम कुछहू न पाए, कुछहू न पाए, हम कुछहू न पाए। अरे देवरू लगे गईनी खेलौनी ललना, पिया बाली रे उमरिया करवले गवना। पिया बाली रे उमरिया करवले गवना। सैया जी बलावे हम कुछहू न बोली, कुछहू न बोली, हम कुछहू न बोली। अरे देवर जी बलावे हम बोली पहुना, पिया बाली रे उमरिया करवले गवना। पिया बाली रे उमरिया करवले गवना। अरे बाप रे दादा, ई कुल का बनत बा रे मोरी मैया हो? अम्मा तू? हाँ भतार काटा हम, हम भतार काटा लुआ लाल का बिटिया, ई कुल का बनत बाटे? अरे बाप रे दादा, हमार घर भर भ्रष्ट कई दिही हने, दलिद्दरिनिये, ई कुल का बनावत है रे? हैं? अम्मा, तू तो जात रही हो मामा, ये तो कैसे चली आई हो? कैसे चली आई, मोटका ना पूछा थी तू, हाँ? घौला रहू, हमार बसा छूटी गए, छूटी। छूटि गा बस, यही नाते हम जाए नाहीं पाएन। और लौट के आए तब तोहरे सबका हमें भेद पता चला। सोचिउ कि बुढ़िया चली ग नैहरे, त लाओ अपने पसंद के खाना बनाई, भतार काटा उलुआ, हमार पूरा बर्तन तोहरे सब जनी बिसहिना कई दिहियो। जानत हूँ कि हम ई कुल चीज नाई खातन और हम अपने घर में नाई हले देतन ई कुल चीज, ई कुल पाप हुआ, ई कुल, अरे बाप रे, हमें देख के उल्टिया। अरे मोरी मैया हो, कैसे तुन्हने ई कुल का हिम्मत करे रिया हमरे घर में हलावे का? जानत है हमरे घरे में सब पंडित बाटे, ई कुल नाई खातिन पीतिन, तो तुन्हन केतना जुर्रत होइगा ई कुल बनत बाटे हमरे जाए के बाट। अम्मा, ई बिसहिना नाई हुए, ई कुछ दूसर चीज हुए, बेसन का कुल सामान हुए। जुल्फैया, तू हमें चूतिया बनावत ही, मने मुर्गा और मछरी खाए तरीका धरा बाटे, और तू कहत ही बेसन का हुआ, हाँ? पट्टी पढ़ावत ही तू हमें जुल्फैया। ए अम्मा, हाँ, हाँ, अब तोहरे रहत में बने नाई देती हूँ। हाँ, हमन का बहुत जीव कहत रहा अम्मा खाए का, तू भगतिन हयू, लेकिन हमरे सब तो बचपने से खाए आए हैं। जिभिया खाए मांगत रहा, बर्दाश्त नाई होत रहा, ई नाते हमरे सब बनाई के खात रहन। यस महामाई कोख परे जाए का दलिद्दरी नियौलुआ। जब जानत हिउ हमरे घरे ई कुल नाई बनत, हमरे सबके ई कुल देख के उल्टी आवत है, हाँ? बच्चा बच्चा हमरे घरे नाई खात, तो तोहरे दादा माई के सोच विचार के बियाह शादी करे के रहा ना। लई गए जाए के रहा कौनो गिद्ध इहाँ पाटि आवे के रहा। एतनी तू मांस खौनी हउ सब जनी। अरे हमार हथवा ले काट के खाई ले बोटियाए बोटियाए भतार काटिन। कैसन कुल आइटम बनाई मछरी गोस, अरे मोरी मैया हो। तोनने हमार घर बर्बाद कई दिहे। हाँ, अरे दादा, मांस मच्छी वाला कई दिहे। हमरे सब शाकाहारी आदमी, तोनने कुल मिले ई कैसे बनाए, कैसे इतना बड़ा गलती कई दिहे रे भैंसिया। अम्मा कहा थी ना बड़की जीजी, हमन के बहुत इच्छा कहत रहा खाए का। ए अम्मा, तू ना खा, लेकिन हमन के तो खाए दिया। तोहरे सबके खाए दी, भतार काटा उलुआ, तोहार बाप उलुआ के बताई नाई कि हमार बिटिया लोग मुर्गा मछरी खात ही। हाँ, नाई तोहन से ना अपने बेटवन के शादी बियाह न करवउतन। हाँ, तोहन के छुआ पानी नाई पियाब। अब हमरे घर से निकल जा, निकल जा दादा हो दादा। ऐसन कुल हमरे साथ धोखाधड़ी करत हिन। जानत ही हमारे बुढ़िया गुरमुख बाटी, कुछ नाई खाती पीती, त तोहरे सब जनी पाप करत रहियो। हाँ, अब ना आए होतन त हमें ना पता चलत, ना पता चलत कि कुल आइटम बनावा। फिर ई थरिया में दाल भात उसुन के दई देती, हम खाई लेतन, हमार कुल धर्म करम कुल छूट जात। भतार काटा उलुआ। आ चुप रहती बूढ़ा, जब देखो तब एकदम से गुरमुख है गुरमुख, तू गुरमुख है, हम नाई ना है हमरे सब। हमरे सबके इच्छा बहुत ज्यादा कहत रहा खाए के, एक साल होई गए हमरे सब नाई खाए पायन। हाँ, ऐसे थोड़ी ना हुअत है, जे खाए तेका खाए ना दियो, जे ना खाए तेका पूरा परिवार ना खाए ओकरे वजह से, ऐसे नाई होत है बूढ़ा। और रहा बात बर्तनवा के, तो ई बिसहिना होई जाई, तोहरे लिए दूसर बर्तन आई जाई। हाँ, और हमरे सब खाई तो का हमरे सबके हाथे से तू पानी नाई पीबू, ऐसे तो नाई कहूँ होत है। हुअत हुआ चाहे ना हुअत हुआ, अपने घरे ई कुल नाई बने दियब, नाई बने दियब। ई कुल बहाओ, बहाओ, एका कुल बर्तन भी बहाई दियाओ, कुल हमें बर्दाश्त है, चली, लेकिन ई कुल खाना नाई खाए दियब, खाए नाई दियब हम ई कुल खाना। का कहती खाए नाई देबू? मने हमरे सब रची रची का बनायन, आ हमरे सबके तू खाए नाई देबू? हैं? तू पंडित है, तू गुरुमुख है, तो हमरे सब तुहे कुछ कहिला? तो हमरे सब जब मांस मच्छी खाए के चाही तो तुहे काहे आपत्ति बाटे? अरे भाई तू ना खा, तोहरे मुंह में नाई केहू डालत बा, लेकिन हमन के तो खाए पिए दिया। हैं? इतना खटी थे, इतना काम करी थे, तो हमरे सब अपने मुताबिक खाना वाना खा पाई? मोटसना, खाए के इहे कुल बाटे। अरे दूध दही खाओ, पनीर के सब्जी खाओ, और कुल खा, कि इहे कुल खाए के बाटे, मांस मछली। नाई खाए खाए हमने पनीर का सब्जी, नाई खाए खाए हमन का कौनो चीज, हमन के इहे खाए खाए, मुर्गवे खाए खाए, मछरिए खाए का है। का कइ लेबू बूढ़ा, का कइ लेबू? अब हमरे सब चोरी चोरी खात रहन ना, अब सरेआम खाब। सही बात बोलियो ललका जीजी, अब तो बूढ़ा के पते चलि गा ना कि हमरे सब गोछ मछरी खावा जात है, तो अब सरेआम खावा जाए। इनका मन कहे तो हमन के बनावा खाए, इनका मन कहे तो हमन के बनावा ना खाए, ऐसा नाई हुअत है। हाँ, केहू का मन नाई मार सकतन, मने हमरे सब इतना खटीत है, अपने मुताबिक खाना नाई खाए पाइत। हाँ, सही कहत हो ललका जीजी, अब सरेआम खावा जाए। ए, सुना, ए घुट्टारा, सरेआम खाबू ना, तो हमरे घर से निकल जाओ, निकल जाओ तीनों जनी, कि तो ई खाना बहाओ, और कि तो अगर तो सबका खाए खाना, तो जाओ, हमरे घर से तोहरे सब जनी निकल ही जाओ। हाँ, हमरे घर में ई कुल ना बनी, ना खाब और ना खाए दियब। ऐसे कैसे निकल जाई हो बूढ़ा, ऐसे कैसे निकल जाई? शादी बियाह कइ के आए हैं, कौनो भगाए के नाहीं लेके आए बा तोहार लड़का। हाँ, तुहा नाहीं खाए बा, जाओ एक किनारे बैठी रहो, दूसर तोहार खाना बन जाई। हाँ, हमरे सबके खाए दियो ई कुल। चली आई झोरा झंडी लेके, ऐसा मनई का बसो कान कैसे छूट जाता, चली आई। हाँ, तोहार भेदवा पता चली गए ना, तोहार भेदवा पता चली गए। यही नाते भगवान देखत हिन न सही गलत, यही नाते हमार बसा छोड़वाई दिहिन भगवान। यही नाते दौड़ाइन है कि जाओ देख घरा में का हुआ था, नहीं तो हमसे तो पाप करवाई देती तोहरे सबनी, यही कुल थरिया बर्तन में खवाई का। जाती हूँ बूढ़ा, यहाँ से प्रवचन न गाओ, अब हमन के खाए पिए दियो। खाए पिए दी तो सब मनबू नाई, खाबू? हाँ, नाई मानब, खाब, हमहू खाब आए। हमहू खाब, हाँ, हमहू इतना दिन से अगोरत रहे, आज खाब। ठीक है, देखी थे तोहरे सब कैसे खाती हो, कि तो आज तोहरे ही सब रहबू घर में कि तो हम ही रहब। अगर जो खाबू ई कुल, हम अपने घर में एक खाए नाई दियब, चाहे जवन मन तवन होई जाई। अगर हमार बात न मानियो और खाई लिहियो तीनों जनी, तो यह जाने जाओ, तोहरे सबके ना नौ दो ग्यारह कई दियब अपने घर से। ठीक है बूढ़ा, हमरे सब खाई थे, देखी थे तू कैसे आज नौ दो ग्यारह करत हू। बहुत बर्दाश्त किहन तोहार, अब ना तोहारी पंडिताई बर्दाश्त करबे। हाँ, हर चीज में रोक लगावेली, भी ना खाओ, ना खाओ, जेका जवन पसंद रही तवन ते खाई, बस। ठीक है मोटकना, तो आज फैसला हो जाई, तोहरे सबके चली कि हमार चली। हाँ, हम अपने घर में ई पाप ना होवे दियब, केहू के जीव जंतु का अपने घर में नहीं, कौनो प्राणी का चिचुआरे दियब, खाए दियब। देखी तो कैसे तोहरे सब आपन मनमानी कर।